काहे ना लयायो बालमा, ताला मारी चाबी काहे ना लयायो बालमा। तोहरे बहिनी पाई भरोसा हमका नाही बालमा, तो खइहैं मौज उड़इहैं ससुरे जइहैं बालमा। ताला मारी चाबी काहे ना लयायो बालमा, ताला मारी चाबी काहे ना लयायो बालमा। काल से बहिनी जब से रुपया लइके गएन बूढ़ा के आगे बहा देन वहीं पर, तब से नंदियऊ के हमरे बोली बंद दिया है, ये जान लियो। नहीं तो एक नहीं एक, एक नहीं एक बहिनी टिपर्रा बोला करती ऐसे। उनके बोलिन से हमार पेट भरि गा रहा है। जब से काल रुपया लइ गए देहन, अब बता देन तोरे घर आइन मचुआ रहा है, तब से उनके हक्की बक्की बंद दिया है। अब अबही नहीं, ये एकर फायदा अच्छा उठाउब नंदियऊ से, घबरान काहे बाटी। अब्बे आज नंदियऊ से मिलब चलत ही, अब्बे दुअरवा बहार ली, तब वही लागे बताई नंदियऊ के आज। बहुत महतारी पूत, बहिनियऊ सब जने हमका कुकुर लेहन लेहे रहे 20,000 पर लिखताई। एक दाई नहीं, हजार दाई बताई, हम पैसा ना धरे, हम पैसा ना धरे, लेकिन हमरे जीव का लाग गा रहे, नहाए धोए के, गोड़ हाथ धोए के परि गा रहे। तुहिन पैसा चोराए हा, तुहिन पैसा चोराए हा। अपने घर में चट्टिन बहिन राखी है, चट्टिनी का। ओका नाही कबो कहिन कि हाँ, बहिनी तू चट्टिनी हा कि नाही ना, तू चोराए हा कि नाही ना। अब कहि दी, तो मुँह बन जाए सबका। मुला एक दाई नंदियऊ से राय लेबे, तो ई बात कहबे, ऐस ना कहबे। पहले नंदियऊ से राय ले ली, तू का कहती है, ससुरे जाबू कि ना जाबू तू? यही हमरे छतिया बैठ के दाल दारे आई बाटू, झगड़ा करावे आई हमरे घरे में। मरत बेरा तोरे महतरिया के एक लोटा पनियो न पूछब, यस करी है तो। उनसे इतनी बात कही के तो ये बात खुद करब, सूधे सूधे मनिया तो मान जाई। हे भगवान, अब काव करी, अब हम काव करी बताओ। भौजी हमार अगर हमरे भैया के आगे, हमरे अम्मा के आगे सामने मुँह खोल देइहैं आपन, तो हमार बड़ी बदनामी हुई। ऐसे भौजी यही ठाई बाटी, हम इनसे बात कइ ली, जवन कहत हुए वतने करी, नहीं तो हम चली जाई ससुरे, नहीं तो हमार बड़ी बदनामी हुई। हम तो बड़े चक्कर में पड़ गई, जान लियो। आज ई कलुआ उछिन्नी काटा जौन बा, ई कलुआ न जानी कहाँ कोने कोने टुआवा करत है, न जानी कैसे रुपयवा ई पाई गवा उछिन्नी काटा। इतना हरामी बा ई कलुआ। अब्बा दुअरवा बहार ली तो वही लागे चली उनके घरे, बूढ़ा के घरे जाई, जौन बनवरिया उछिन्नी काटू बाटे। वो पता नहीं का अपने आप का सोचा थी, अपनी बहिनी बड़ा महान समझत है, हमार बहिनी बड़ी महान ही है। चली तब्बा उनके बात करी अब्बा उनसे हम आज। 20,000 रुपया लिखता है, हमका वट्टिन चट्टिन सब बनाए डारी नहीं, हमका चोरी लगाई रही। अब बूढ़ा टूढ़ा जौन बाटी, आपन बिटिया ना देखे, हमार बिटिया का करती है, चाहे चट्टिन हुए चाहे छिनार हुए, उनसे मतलब ना है ना, लेकिन पतोहन का तुरंत चट्टिन वट्टिन बनाए दी, हमका बना दी, हम चोरी किहे आई। ओ बा दू जने महतारी पूता यक्के खाना बहिनी, नहीं ना कि यक्के जने हमार, केहू हमारी वारी रहे हुए, दू जने हम इनका कुकुर लेहे लेहे रहे, एक जने नहीं, दू जने धारे उठाए रहे, दू जने पानी पिए रहे, धारे उठाए। इतना हुआ है, काल से तुम तीन का तीन जने भाई हमें शकल ना दिखाए हैं, ना दिखाओ। अब चलता ही, अब देखा राड़ मचाई थी। अब आ सबका अब बढ़िया पकौड़ी चाय खवाई देबे। जौन भा भिनसर ले आ बहिनी पकौड़िया चाहिए। जल्दी खा ली जाई, सरगई जात रहे उछिन्नी काटू बदे। चलो आज खायो, खायो खवाओ तुमका पकौड़ी चाय। घबरान काहे बाटे? जाना हमारी भौजी के पारा गरम है का? अब काव करी? अब हम कैसे भौजी से नजर मिलाई? अब्बे देखिए हमका और जर बुतई है। मुला एक दाई भौजी से मफिया मांगबे करब, हे भौजी, केहू से बतायू ना, चाहे हमका बोली है, चाहे हमका गरी है, चाहे हमका मारी है, लेकिन यहीं अकेले में बाटी, इनसे यहीं के बात कह के तबे जाब घर का। ए भौजी, बड़की भौजी, अरे सुना तो खिंचा। ये बहिनी नंदियऊ कब पहुँच गई? हम देखबो नाही भइन बहारत आई चुप्पे तारे मुड़ी के। और ये नहीं बरबराती रहन का जानी कब सुनत यहाँ आए खड़े के। सब सुन त ना लिहिस नंदिया हमार। हम तो देखबो नहीं भइन जरे जाए। गजब हमार दिमाग का है। अरे बड़की भौजी दुआर बहारती हो का? आ काहे का बहिनी? का आज कल नहीं बहारी त है का दुआर हम? आ का है आज बहुत खुशी से बोलती है हमसे। रोज तो हमसे ऐसे नहीं बोलतो तू, जैसा आज हमसे बोलती है। अरे भौजी कहिया हम तुसे गुस्सान रहे ने, जवन कहती है रोज तैसे नहीं बोलतू। लावा दुआरा हम ही बहार दी भौजी, का करे के बा लावा जल्दी का तोहार टालिया कह देबे। अतना गुस्सा ना भौजी। ए बहिनी, जानू नाही, एक बात कही, तू रहा दे हमार द्वारा मोहरा बहारे का। बड़ी बफल हो तू ना, बड़ी करतूती हो तू, कारबारी हो तू, तो ये बड़े ससुरे में इतना उखड़ पर तू, ये नैहरे ना तू उखड़ परे। यहाँ तू आवा करो ना, तो चाहे करा करो, चाहे ना करा करो, लेकिन अपने ससुरे में करा करो, हुआँ ना बैठ के खावा करो, जानियो? आवत हिया देखौनी देखावे। केतना तो हम भौजइयन के सथवा उखड़ परी थी। त रहा दे हो बहिनी उखड़ परे का। आई है आज बड़े वहमा हमका सुपास दिए। वही निहा दिया। मने मन में छुरी भरे रहे, ऊपर ऊपर से आई हमका सुपास दिए। हमका रहा दे बहिनी वो सुपास दिए का। अरे भौजी, का हुआ यहाँ द्वारा बहार देबे, टहलिया कह देब थोर के तोहार, तो का हुआ छोट के होई जाब? तुहू का जानी केतना गुस्सा आई जात हू। पता नहीं कौने दिमाग का मनई है, हरदम गुस्साने रहत। जा भौजी, गजब ही है तू। ए बहिनी, जानू नहीं, हम जौने दिमाग के यही जे सही अपनी ताई हम सब सही नहीं यही। जानू, लेकिन हमें तू अकिल न बताओ, तोहरी नाही ना करित। नैहरे जाई तो माई बाप के रुपया चोराई ली, आ चोरा के बैग में धई ली। जानू, जौन महतारी बाप दे दे तो लेके चली आई थी। भाई भौजाई के जाए जीव ना जा रही थी, सुलगाई तो ना जाए दे रही थी। तोहरी नहीं, जस तू करत है, हमारे सब कब्बो कहे नहीं। एका तू आज बता दी था नंदियो हो। ए मोर बड़की भौजी, तुसे हाथ जोड़ित है। हाँ, लेकिन हमारी बतिया केहू से बतायू ना। तू ही जानती है, तू ही जानत रहे भौजी, लेकिन भैया से अम्मा से ना बतायू मोर भौजी। नहीं अगर बता देबू तो भैया अम्मा हमका बहुत बिगड़ी है। और भैया तो हमका आज के बाद हमका एकदम समाज हमसे नाता रिश्ता छोड़ देंगे। तैसे भाई बहनी के नाता रिश्ता ना छड़ाओ भौजी, जवन तू कहबू तवन हम करबे। उतना उतना करे के ना तैयार है मोर भौजी, लेकिन केहू से बतायू नहीं बतिया, केहू से ना बतायू भौजी, तुसे हाथ जोड़ित है भौजी हम। अच्छा चला ठीक है हो बहिनी, चला ठीक है, जब तोरे गलती के अपने एहसास कर लिहू तू, तो यही अपने में बहुत अच्छा बात है। लेकिन एक बात यह है, आज के बाद चाहे हम सबई करत रही तो ना करत रही तो अपनी महतारी से जाके चून ताक धरू ना, और जौन तार महतारी हरवा और धोतिया और सड़िया जौन देहे बाटी दुनिया भरे के इगरिम तिगरिम, वका, और जौन तार भैया परदेसवा से लावा रे, जानती है? तो ऊ तोहार भैया, जानती है केकरी ताईं लावा रे? हमारी ताईं लावा रे, लेकिन गुस्सान है, और तुमका दे दिन उठाए के। उ साड़ी चला तुका देहे में लइया पहिन डारा, उ साड़ी हम ना लेबे अब। जानू, लेकिन इतनी लालच जिंदगी में कबो किहू ना, एका तुका बता दीता है आज हम। आ हमार दुई परानी तो तू झगड़ा करा का पाई बताओ? अब हम तोहार दुई परानी झगड़ा करा दी, तोरे मनसेधू फोन करके बता दी कि नंदिया ऐसे ऐसे बाटी हिया, तो तोहार मनसेधू तोहे माने जाने जाते मान तुका घर से ना लाठी लेके खदिया दिस कुकुरवन की नहीं, जैसे लील गहवे खदेरा जात है, तो तू कहू फलानी का कहत रही? एक सेकंड में तार होलिया बैरन करवा दी चाह ली तो। एका जान लिहू, मोला तू अपने आदत से बाज ना आऊ कि बाजी आई जा। हे मोर भौजी, काव करी, काव करी, लालच में आइ के अंधी होइ के रहेने। हमका माफ कर दिया भौजी, हम आज से ऐस गलती ना करबे। जवन तू कहबू तौने हम करब भौजी। हाँ तो ठीक है फिर, जवन कहबे तौन करबू। आहा तैयार करे का? हाँ भौजी, तू काव कहतिया करे का, हम सब करबे, तैयार ही करे का। तू बता दिया ना टहल बस हमें। तो जाओ, अपने भैया का मनाहन कइके लइके आओ, जैसे रिसवाए बाटू वैसे मनाहन कइके लाओ। अब बता दिया भैया हो, भौजी गलत ना है ना, एका तू जान लियो। हम उनके नजर में एकदम से गिर ना जावा चाहित है कि हम चट्टी ना निपोरा हमें कहे हरदम, जब हुए तब हम अट्टी ना चट्टी ना, ना कुछ चोराए नहीं, एका जान लियो। जाए के अपने भैया से कह दियो, भैया हो, भौजी ऐसा ना है ना, जब तू सोचता हो, जान गए कि नहीं? जाके तई बात कहो, उनसे बता दू, नहीं तू बता दू, हाँ, हम रुपया चोराए रहन भैया, ये बता दू, हम अपने मुँह से ना कहब, जब तू रोकत दिया तो ना कहब, लेकिन इतना बता देता है, और आज के बाद हमसे पंगा ना लिए कोशिश कियो, नहीं तो ठीक ना खाई, ये बता देता नंदियो, एका जान लियो। ठीक है भौजी, हम जाते भैया समझा देबे। अरे भौजी, चलते हम पकौड़ी उकौड़ी बनौबे, चाय बनौबे, और खाए आए, चली आए वहाँ, और दोनों दोनों भौजी बुलाई आए, नहीं तो कहाँ अकेली नहीं आई। अपने घरे ना बनाऊ खाना है, हम अपने घरे बनाऊ खाना। अब अलग ना रहो भौजी, साथ ही रहो सबही। और जब तू कहती है तो हम बिहान चली जा अपने ससुरे, ठीक है? हे बहिनी, अबहीं जौन है ना, अबहीं ना जा, अबहीं रहा 10-15 दिन, गेहूं वहाँ कटा लिया तो फिर जा। आखिर घर में बहरा हूँ, कहाँ ना मैं सबे अकेला उखर पर। ऐसरे अपन टहल बूत करबे मैं सबे घर में, तू अपन बहरा जाओ कटायो, अपनी माई के साथ हवा। हम घर देखबे, हम ललकी दखिनाही तीनों मिला, ठीक ना रहे। भौजी हमार खूब मौका के फायदा उठावती हैं, बतावती हैं हम तीनों जने घर देखबे, तू अपन जायो कटायो, इनका दशा देखा। अच्छा चला ठीक है भौजी, जाते हैं, चहिया ये बनाओ भाई। कोई टहल हम ज्यादा कर लिए वो चले, लेकिन इनका बतावे न देब अम्मा हन का, भैया हन का, अब अप्पा हन का, नहीं तो बहुत बदनामी होइ जाए हमार। ऐसे हम जल्दी जल्दी कौनो न कौनो बहाना मार के चल जाई ससुरे, जल्दी से उबे न करब, जाए, जरे जाए। हे नहीं तो का करी, अब तो जौन गलतियाँ होए के रही होइन गए, तो लौट तो आए ना। करब नंदी, ऊ करब। दुई टहल ज्यादा तू कइ लेबू चले। हम तो सोचता तू सब कइ लेबू, हम भले रही तो। हमें कुछ करे के ना पड़ता। तू कुछ नवा जा तू ससुरे, यहीं रह तू। मतलब टहलिया तो कर तू भला, टहलिया कर तू बस। तोका जाए तो न देब ससुरे। बिना गोहुआ कटाए ले तोका जाए थोड़े देब, कहिया से बैठी हो, खाती हो, 2 महीना ले होइगा। अब ये टहले के जून आई, गोहूँ सोहूँ काटे के, तो अपने ससुरे चली जाई। जाए ससुरे तोका जाए देब। अरे वो रूपा बिटिया, रूपा बिटिया, अरे लव तू बहिनी कुछ दे दे तू खाए पी ली तो जाए तो वही लागे। सेवा नमा का मिठाई उठाई हुआ तो चाहिए तो रात जब पिया दिया, पिया बना, लेकिन कुछ दे दे तू मीठा उठा खा, पानी वानी पी ली तो जाए तो। नहीं बड़ा घाम होई जात है, जुकाम सुकाम पकड़े। आवा है अम्मा, लावत है, रुकी रहा। ए मलिया, रसगुल्ला तो ढेर ले बचा, मलिया खा वालिया, पानी वानी पी लिया, जा। धरा बिटिया, धरा, धरा पानी वानी पी ली, खा ली तो जाई वही लागे। अरे बड़की भौजी आ गयो, मैं चाहिए तो ना बनाए। अरे बिट्टी, रहा दिया चाहिए भैया दिए का। लावा रसगुल्ला दो ठे दे दिया, हम खा पानी वानी पी ली, बस। अरे बड़की भौजी, छोटकाई भौजी ना आए, दोनों जनी रउका लाई आई हो तू। अरे आवत है बिट्टी, काहे इतना घबरानी है, आवत है हो, हो दुई जनी। अहे बिट्टी, लौतो ठे कटोरा में भर दे तू रसगुल्ला और छेना हो, और ले जाए तो अपन वही घरे खाबे, हियाँ ना खाबे जानू, कुछ मनई हियाँ देख के हमका जरत है बच्ची, लावा दे जी हम ले जाई, हियाँ खाए बेकार है, जानी बिट्टी। ठीक है बड़की भौजी, जो तू कहत है हम तुका भर के दे देब कटोरा वटोरा में। नहीं देखा, एक उजरका मन का करी वाले रसगुल्ला ले जा अपन जौन एक ठी मन का है। नहीं तो जाइला एक बड़के कटोरा में भर दी ले जाओ अपन तीन जनी खाई लू। हियाँ जना खाबू तब। हे रूपा बहिनी, का हियाँ दसबन्ना बाँटे के ना लावा ही, का जान लिहू। दसबन्ना ना बाँटे के बा, जानी? देखत हा बेटवा, इनके रूपा बिटिया के, देखत हा, ऐसे इनके कार रहत है। ये तीन जनी चाही इनका झूठाहू न कबो पूछे, लेकिन ये इनकी ताई मरी टूट रही है, मरी रही है, मरी रही है। गई बाबा के लइके चला रसगुल्ला बचा बा, खा आओ। बड़ी हुआ से इनके बहुत नियतिन बनी रहत ही। अच्छा है बिट्टी, यही तुसे कही त है कि इनका तुझे कह दिया, पर मुंह बंद के ही रखा है, एक दाई नहीं हजार दाई। अरे भौजी, तू चिंता न करा, भैया समझा दिया अम्मा का। अहे भैया, एक बात बताई, आज हम तुका बता दीता, आज से भौजी अलगे बनइहे खइहे ना, अब हमरे साथे रहिहे, हम सारी टहल करब, भौजी बनाउब खवाउब, जइ दिन रहब, तइ दिन हम सब करब, भौजी कपड़ा लत्ता सब धोब छाटब। अहे अम्मा, तू बता दीता, अब भौजी से आज से झगड़ा कर तुका हम देखी ना, बुढ़ापी बरिया खटिया पड़ जाबू, तो हम हुआ से ना उतार सेवा पानी करे, यही तीन जने तुहे होइहे, एका जान लिहू। कि तो अबहीं अपन दिमाग का अबहीं सुधार ले दू जने, महतारी पूतो। जान गए कि नहीं, हरदम उनका धरे उठाए ना रहा कर बड़की भौजी का। हरदम लड़ा करिए, हरदम बरबरा करिए, न जानी कौने मूड़ के मनई है दू जने। गन बला के लइके आन बेचारो का, "चला भौजी ले आओ रसगुल्ला बचवा खाई लिया।" तो ये चिल्लाए लागे दू जने। आज खाना हम ही बनाओ इनके दू जने ताई, तीन जने भौजी के ताई। आज भौजी हमार खाना यहीं खाइए, का जाने रहो। देखियो मटका ना, देखियो, देखियो हमार बिटिया तोही ताई केतना लाय लाय करती है। अब तू हमरी बिटिया देख के जरत तीनों जनी। वहू जौन दू जनी बगलिया खड़ी बाटी, चुप्पा महारानी, चुप्पे, मुन्न महारानी हुए, कुछ जनती सुनती ना, आ काट लिया ना लहारी ना दिए, कराट कीड़ा है, बैठी रही है। तीन जनी कम ना है ना, मुर्दा ही कुल है से काटे वाली है।